बहिनी, बोलाए रहन कि हमार पत्ता गोभिया तैयार होइ गए बाय, अब अउतन लइ जाते, कान कहाँ रहि गए बुढ़वा, आए नाई। कहत रहा बिहाने आइब बच्चा, बिहाने आइब। कुलिया जतना है पत्ता गोभी कुल तोहार हम तौला के लइके जाब, दामो दाम दइ दियब। अब आवत दाम हम दइ दियत, त हमरो कुछ काम हुअत। खेते में ऐसे परा बा अकेले, अपना तो बहरे बाटे, इतने मेहनत से लगाए बाटी। अब आइ जात त लइके जात। अरे घरम केउ बाय हो? ये बच्चा, पतोहा बच्चा, कहाँ ही? आओ चाचा, आओ, घरही में बाटी, आओ। अरे बच्चा, तू गोहराए रहिउ, कहत रहिउ हमार पत्ता गोभिया तैयार होइ गवा, कल्हियाँ मिली रहिउ तो कहत रहिउ तौलावे कै, तब बताओ, तब चली तौल दियाई। ए चाचा, तौलावे के तो रहा, लेकिन अबहीं हमरे पास टाइम नाई बा, खाना वाना बनावे बा। अब्बे 1-1.5 घंटा बाद आयो, तब चल के हम तुरवाए देबे कुलिये। अब तौल लिहो, जौन पैसा होई, हम्मे पैसा दइ दिहो, बहुत जरूरी काम बा पैसा का, हम्मे दइ दिहो। अरे ललकी सुन, चुपाई मारि के सुन। अरे ई पत्ता गोभी कहूँ दखिनहिया बैठाए बा, लेकिन ई कहियो हमरेन से नाई बताइस भतार काटी कि पत्ता गोभी बैठाए ही। अरे बड़की जिज्जी, एक ठो दो ठो तोहूँ खाइ लियो। हो देख, बजारे से मनई बुलाए ही और बेचत बा कुलिये। चलो पता लगाए के और पत्ता गोभिया पहिले तूरि लिया जाए और जल्दी जल्दी तूरि के लइ चलो घरे धइ लियो, नाई तो बेच दी कुलिया तो यक्को मिली नाई हाथे। ठीक कहत ही है मोर बड़की जिज्जी, लेकिन दखिनहा यतना विश्वासघात करइनी, हमरेन के कौनो सामान रहत है तब आके लइके चली जात ही, लेकिन कहियो ई नाई कहीं कि अच्छा पत्ता गोभी बैठाई हलो तोहरहू लोग खाइ लो, मुँह के तरे नाई परा है। ये मोर बहिनी यस बाटी, ये मोर बड़की जिज्जी, अरे अन्हे काव का है। चुप रहो, चुप रहो, सुन, देख का बतियावत ही, कितने रुपए में बतियावत ही, तो नाई होई तो तूर तूर हमरहिन लई चला जाई, बेच दिया जाई, थोर बहुत, थोर बहुत खाए खातिर रख लिया जाई, और थोर बहुत बेच दिया जाई। तब भउआ तो चाचा तोहरे याद बइना का भाव में लियाबो, बताए रहन हम ना तुहें। हाँ बच्चा, बताए रहे, लेकिन हमरे याद से उतरि गए बाय। और 30 रुपया तो कहत रहिउ ना? नाही चाचा, 30 नाई कहत रहन तुहसे हम, 40 कहे रहे, झूठ ना बोलो। सुबेरे सुबेरे टाइम बा और अब्बे आए 1 घंटा बाद, चलो हम तौलवाए देब तुहें, जाई हम खाना वाना बनाए लेई, तब खाली होइ जाबे, तब हम चलब खेतवे में, अब चले वहीं आए, बस वहीं तौलाए देबे कुलिये। नाही बच्चा, 40 नाही, 35 में लगाए दियब, ऐसे ज्यादा हम लइ नाई पाइब। अब बताओ, 40 कहि के, अब ओकरे बाद में 35 करत हो। चलो अच्छा लइ लियो, का करबो, 35 रुपया किलो लइ जाओ। ठीक बा, तब हम अब्बे आइब, जाइत है घरे, हमहू खाना वाना खाए के और तराजू बटखरा कुल लइके आइत बाटी, तब ओकरे बाद में वहीं तौलाए उठी। ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, जाओ, अब हम खाना वाना बनाए लेबे, तब खेते पहुँचब। चलो बहिनी, 35 में सौदवा तय होइ के, अब हमारी छपरवा परवा हट जाई, बढ़िया से घर वर बनवाए लेबे। हाँ, अब का करबो, अब बहरवा कमात बाटे, कमाए कमाए दियत है, थोर बहुत जौन दियत है, तौन घर के खर्चवे होइ जात बा। हम सोचे रहन ही नाते पत्ता गोभिया लगाए दिहे बाटी, और होइ जाई, तब घरे हमार बन जाई। आ चलो 35 में गए, कुछ तो जाई। बहुत चोरी करे हो तू दखिनहा हमसे, बतायो नाई कहियो पत्ता गोभी, आज तोहार पत्ता गोभी बची नाई। चली बहिनी, बनाई ले खाना वाना, अब्बे बुढ़वा आई तौलावे कत्ती, त खेतवा में गोरी, ऐसे अच्छा लाओ जल्दी जल्दी चली खाना वाना बनाई ली, अब खाली होइ जाबे त चल के तौलाए दियाबे। हाँ मोर बड़की जिज्जी, ये बताओ, कहियो कानो कान खबर नाई लागे दिही कि पत्ता गोभी लगाए, मने हमरे से ये नहीं छिपाए का पाई है, यानी कि हमरे कोनो लूट के लइके जात रहेन। अरे सखी सहेली हुए, एक ठो दुइ ठो खाए कत्ती मांग लिया जात, और का ऐसे ज्यादा लइ लिया जात है न कहे। लेकिन ये इतना विश्वासघात करी बड़की जिज्जी, आज यनका यक्कौ पत्ता गोभी खेते में छोड़ा नाई जाई। चलो मोर बड़की जिज्जी, खेतवा पता लगाई के और जल्दी से चलो तूर तूर लाइ घर में धई लिया जाए। हाँ ललका, चलो जल्दी। अरे ललका, अरे बाप, हम तो कही थोर बहुत बाय, इ तो अकुअर से पत्ता गोभिये पूरा है। अरे इतना बेची तब तो मालामाल होइ जाई दादा। लाओ तूर लिया जाए, लइके चला जाए, ताजा ताजा घरे सब्जी बनाए बनाए खावा जाई, और जवन थोर बहुत बची वका बेचू दिया जाई। अहि रे मोर मइया, यतना पत्ता गोभी बड़की जिज्जी, यतना पत्ता गोभी तो हम कहूँ देखले नाई रहन दादा। लेकिन बहुत बोए ही, ई अकेले पतुर सुटकोहिया केतना मेहनत कई के कई लेली, हमरेन से तो सपरबे नाई करत। बाप रे बाप, अरे बड़ा सुन्नर सुन्नर बाय मोर बड़की जिज्जी, लाओ जल्दी जल्दी तूर लियो और लइके निकरो यहाँ से, नाई तो अब्बे उ खनवा नवा बनाए का उते हुई। ठीक कहत ही या ललका, अरे लाओ जल्दी जल्दी तूर लियो, नाई अब्बे उ खनवा बनावे दखिनहिया कहत रही खनवा बनाए के अब्बे हम आइब, और कहूँ खनवा बनाए के आई जाई तब लोप होई जाई और बुढ़ऊ औते हुई तौलावे कत्ती। और लाओ जल्दी जल्दी तूर के लइके भाग लो यहाँ से, नाई कहूँ आई के तब बेइज्जतो कई डारी। चलो ललका बहिनी, यतना यतना होई के झउआ तूर लिया गए, अब जल्दी से निकल चला जाए, नाई कहूँ आई गए तब यक्कौ करम छोड़ी नाई। मारी बेइज्जते कई डारी, कहूँ मुँह देखावे लायक नाई हमरे रहा जाई। हाँ मोर बड़की जिज्जी, चलो निकरो जल्दी, अब भागो, अब कहूँ नाई तो कहूँ आई गए, देख लिहिस त यक्कौ करम छोड़ी नाई, पानी पी पी गरियाई भतार काटिउ, यतनी उ बाय झगड़ाऊ, और यतनी नकट्टिन बा कि यक्कौ मने बताओ, यतना सुन्नर सुन्नर दादा बोए रही, लेकिन कहियो इहौ नाई कहिस कि अच्छा हलियो ललका बहिनी और बड़की जिज्जी, एतना खेत हम लगाए हई, पत्ता गोभी एक ठो दुइ ठो तोहरहू लोग खाई लियो। या सही। अरे त जैसे कांकरी वैसे बिया, जैसे माई वैसे धिया। काव कहबू बहिनी, अब काव ना कहबू। जैसे वकर बुढ़िया बाय, वसे नंबर 1 कई कंजूसी निकरी है। यक्कौ मने आँखी लगावे भर के कौनो चीज केहू के नाई देत। मने एकरे देखत में अगर तू कौनो चीज लइके चली गयू, त एकर प्राण निकल जाई। मने पेटवा में से ही निकाल लेई। यतनी खराब बाय, जान लियो। और लइके भागो यहाँ से, नौ दू ग्यारह हो, नाई कहूँ औते हुई। अरे मोर बड़की जिज्जी, अरे जौने बाते के डर रहा दादा, उहे होई गए। का भय ललका बहिनी, का भय? अरे कुछ बतैबू का भय दादा? अरे मोर बड़की जिज्जी, उहे देखो आवति बा दादा, अब तो यक्कौ करम छोड़ी नाई, यक्कौ इज्जत बची नाई, और गांव भर में कहूँ मुँह देखावे लायक रही नाई जावा जाई हमरे। अरे मोर माई, हमरे खेतवा में कवन हुए? अहि रे दादा, ई तो ललकी या बड़की जिज्जी हुए। रुको, हे, हे, बड़की जिज्जी, हे, रुकि जाओ, तनिको हिलियो ना। और ललका तुहू न हिलियो, आई गए, रुकि जाओ, बस बहुत होई गए तोहरे लोग के नौटंकी। अब रुकि जाओ, तनिको यक्को इंच हिलियो ना, आई गए, रुकि जाओ, भतार काटो तोहरे लोग के, हम आज चोरी कुल निकाल लीत बाटी। मने तोहरे लोग का यतना डर नाई लागत बा? मने हमार खेतवा मारे उच्छिन के डारत हियो, भतार काटो। तोहरे लोग का यतना नाई डर रहि गया? तुहे बड़की जिज्जी हम बहुत शरीफ जानत रहन, आ तू तो और चट्टिन निकल गई, नास दलिद्दरिन कहूँ का। मंगतिन होई गई हू एकदम, चोरी लपटी आई गई हू। यही भर जरायु ना जान लियो। और तू अका रे ललकी, तू अका तो हमहूँ बहुत नीक जानत रहन। और तैं बड़की जिज्जी के संघरी रही रही ना, तहूँ चट्टिन होई गए है, वज्र चट्टिन होई गए है। और धई जो भतार काटो हमार पत्ता गोभी, नाई तोहरे लोग का आज हम मंगिया रंग दिया बाय, यहो जान लियो। बहुत अति कई दिहे ही तोहरे लोग। मने बताओ, हम बेचे कत्ती ओका बलाए रहन बजरिया से बुढ़वा के, अब्बे आई तौलाए होत, तोहरे लोग कब पहुँच गए खेतवा, हम खाना बनावे चक्कर में घरे रुक गए, और ना आए होत 1 घंटा दादा, तब तो मातू हमारे उच्छिन कर डरतू खेतवा तोहरे लोग। नाई हो दखिनहा, हम कही कि एक ठू दुई ठू लिहे से कौनो फरक तो पड़ी नाई। लाओ एक ठू दुई ठू हमहू तूरी ली, खाए के बड़ा नीक लागत रहा, तो हम कहें लाओ ले लियाई। अरे तो लेवे के रहा चरकट्टिनियो, दलिद्दरिनियो, भैंसियो, मटकी, जब लेवे के रहा तो हमसे पूछ लिहे होतिउ, एक ठू दुई ठू तो हम तो वैसे दइ दिहे होइत तुहैं, चोरी करे कवन काम रहा तुहैं? लेकिन दखिनहा, तू एक गलती करे रह्यू, मने बताओ, यतना कुल तू बोए रह्यू, कहियो हम बड़की जीजी के बतायो कि हम पत्ता गोभी लगाए बाटी, बड़की जीजी हो, ललका हो, तुहूँ कहियो एक ठू लइके जाओ, खाइ लियो। अरे त भतार काटी, हम अपने कत्ती लगाए रहन कि तन्हरेन कत्ती लगाए रहन? तुहैं चली हम न्योता बाँटे कि हम पत्ता गोभी लगाए बाटी, आओ हमार लइके जाओ। अब पचरा ना दुनिया भर के करो और धई दियो और इज्जत से चली जाओ। ना अब्बा तोहरे लोग के मुँह में हम कारिखा लगाए गउँवा भरे में दौड़वाइब, इहौ जानि लियो। तोहरे लोग के इज्जत पानी हम कुल उतार देबै। देखो दखिनहा, अब तूर लिहे बाटी तो घरा लइके जाबै, आ चाहे जवन मन जवन तू करो, जानियो। नाई धरबे रे भतार काटी, नाई धरबे तैं। अब मटका तू धई दे, धई के निकरी जाओ, नाई अब्बा तोहरे लोग के दूनो जन के हम आज ही खेतवा में खून देबै, इहो जानि लियो। धई दे इज्जत से। यतना कहे पे नाई धरत हू भतार काटा, रुको, रुको, अब तोहरे लोग का मेहमानी हम बनाई दीत है आज। अब बोलो भतार काटो, अब बोलो, बहुत तोहरे लोग चोरी में परकी हू भतार काटो, मंगिया के बरवा हम बीन लियब तोहरे लोग के। अब और बोलो, अब आज के बाद जो खेतन देखाए परी तो तोहरे दोनों जन का हम करनी भरनी बनाई देबै। दादा हो दादा, यतना मरि जरि के हम पत्ता गोभी लगाएन हो, ये दलिद्दरिनियो, मटको, भैंसियो, आ ये सुटकहियो आए आए हो, तूर तूर लइके जात ही, जान परत है इनका भतार लगाए हैं। अरे बहिनी दखिनहा, छोड़ दो दादा, हम नाई आइब तोहरे खेतन दादा, छोड़ दो।